अरे हे मलकिन, यतरा दूर से हम लइके आवत हयन, माने तहार बैगियो लेहे हयन, आ माने तहार परसियो लेहे हयन, आ आगे आगे भागत चली जाती है। और अब हम ससुरारी के नकचारे पहुँचत हयन। हे मलकिन, अब अपन बैगिया और परसिया लइ लिया, अब हमरे बहुत शरम लागत बाटे। का कहत है? हम कहती हैं सीधे में हमार बैगिया, हमार परसिया ले के हमरे माई के घरे पहुँचावा, आ नहीं तो फिर ठीक परे ना है, नहीं तो उछिन्नी गाड़ू नहीं के, न जानी के समझ रहे, न पढ़ी न लिखी, न साइकिल चलावे का सहूर बा, न गाड़ी चलावे का सहूर बा। अबे गाड़ी चलावे का सीखे होते तो हमार अम्मा बाबू गाड़ी दे दे होते, आ गाड़ी बैठे होते, आ भरोसे लाई के पहुँचते। नहीं तो ना साइकिल चलावे का सीखी, ना साइकिल चलावे का सीखी, ना गाड़ी चलावे का सीखी, ना पढ़ी, ना लिखी, अनपढ़ गंवार है उछिन्नी गाड़ू। आ वैसे हमार पापा रहे, का जन कैसे हियरत हियरत आई इनका पाई गए, हमसे शादी इनका कई दी। आ मारी नहीं, हमारा सब शौक बेकार हो गए, सब शौक बेकार हो गए। नहीं तो ना उछिन्नी गाड़ू कहियो मेला दर्शने लेके जाए, ना कहूँ टहरावे घुमावे लेके जाए, ना कहियो कहूँ शॉपिंग करावे लेके जाए। आ ये देखा ना कहीं, नहीं तो हमरे माई खियाना लेके जइहैं। हाँ, चल खाना आगे आगे लेके हमार बैग ऊपर से लेके आवा। नहीं तो हम छोड़ छाड़ के अंतई शादी के लिए बजाने की ना है। नहीं तो। राम देखा हथिया, हमरे भतीजे का बियाह रहा है, और भैया हमारा पठाई दे रहे हमरे भतीजवा का, और दोनों जने का लेके गवा है। अब बाराती चली गए, अब तब के दुल्हन चली आए है, तो कहीं हमारा भैया की दूसरे दिन प्रीत भजवे न हुए, तो दूसरे दिन तीसरे दिन रामायण बैठे, तो एक बारात और जाए, फिर दुल्हन आए, तो कहूँ चार दिन में प्रीत भोज हुए, तो हम अपने घरे चली गए, हमरे दोनों जने चला गए ना, कहीं का करे जाए, चला प्रीत भोज के रोज आवा जाए। हाँ, तो अब जात है अपने माई खिया, हमरे भतीजवा का भाई बियाह रहा, प्रीत भोज बाटे, चल भाई बढ़िया जम के खाब बफर मा, कई आइटम बना थे बफर मा। अब भैया हमारा कहत रहा है, चाट बने, चाउमीन बने, आ वो का कहत बुढ़िया के बार रहे, आइसक्रीम रहे, आ वो का कहत ही पाप रहे, आ तकानी तकानी का का रहे कहत रही नी। अरे तंदूरी रहे, पूड़ी रहे, कचौड़ी रहे, चुहारी रहे, आ पनीर रहे, मशरूम रहे, आ मरसा ऐसा तो बहुत तैयार बात है, मरसा दिन आए मरसा साग रहे, आ का कहत ही नी, आ देखा जनी का कहत ही भवानी जाए आवत ना, परवर, हाँ, हाँ, परवरवा, ये चाय की रहा था। तो यही कुल के सब्जी रहे, कई आइटम के बना बा, पापड़ी रहे, मतलब, तंदूरी रहे, पूड़ी अलग रहे, सोहारी अलग रहे, कचौड़ी अलग रहे, वो का कहत ही का, भटूरा रहे, भटूरा, हाँ, हाँ, एक तो हम भुलाई नहीं गए रहे हम। छोला रहे, भटूरा रहे, हमारा भैया बहुत आइटम बनवावत है, बहुत आइटम। हाँ, तो हम तो भाई खाबे करब, लेकिन जितना भजनी चाची लोग यहाँ, भाभी लोग यहाँ, जिज्जी लोग यहाँ, भैया लोग यहाँ, सब जने चला आवत जाए, वही हमरे भैया के बफर लागे। वही चौराहे पर, वही चौराहे बफर लगवावत है हमारा भैया। बहुत तगड़े में बफर बाटे, और कौनो ऐसा आइटम ना है ना कि ना हुए, हर एक आइटम बाटे। हाँ, सहरउआ आइटम बाटे, देहाती आइटम बा, सब मेर के हमार भैया बनवाए हैं। सब जने चला आवत जाया, सब जने बफर में खात जाया। हाँ, खात जाया, और हमरे भैया खूब बखाना करत जाया कि हाँ, ललका के भैया भाई बहुत बड़ मनई है, बहुत भारी बफर कराए है, बहुत आइटम बनवाए है। हाँ, और का? हाँ, तो हम तो चलत हैं भाई, तोरे सब आवत जाया जे वीडियो देखत है। अरे भाई, ये जुनिया ना बफरवा शुरू हो जाए, मतलब 8-9 बजे शुरू हुए, आ जा, जा, टाइम से सब जने खाई पी लिहा। हाँ, नहीं तो अब हमरे दुई भतीजे के बियाह एक लागे ना हो जात बा, अब दू भतीज बच्ची हैं, के जान हमारा भैया दोनों भतीजियों को एक लागे करें। हाँ, तो सब जने चला आवत जाया, नहीं तो यही बफर मना खाए के पउबा, दुई बेटा बियाह कइके हमार भैया फरार होइ जात हैं। वो दू ठो बिटिया बचती हैं, के जान सथवा में दोनों बिटिया कइ दिए तो ना रह जाबा तो तोहरे सब पछताबा कि ललका के भैया के बेटा के बियाह रहा, बफर रहा, बहुत आइटम बना रहा है, गए ना खाए के ना पाए। हाँ, तो चला आवत जाए, फिर हम चलत हई, ठीक है, बाय। अब भाई नैहरे जात हई, नैहर के तो बात ही नहीं अलग रहा है। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अब अइहा या माई दादा, हमारा भाई बहुत कमजोर रही, पढ़ाई लिखाई नाहीं पाइन, पढ़े लिखे हइये नाहीं हयन हम, त साइकिल कहाँ चलावे का सीखी पाउब, गाड़ी कहाँ से चलावे का सीखे का पाउब? नाहीं तो हे मलकिन का हमरे बियाह होई, हमरे साथे राम देखात हन भैया लोग, या कंची पढ़े लिखे हइन, हम अनपढ़ हयन, हरदम हमका उल्लू आए रहत हिन, हरदम हमका जौन कहिए जौन कहा करत हिन, नाहीं तो। हाँ, तो देखत हा भैया लोग, इनके भतीजे के शादी रही, अबहीं हमका बिया के लदाई देहे रही, ऊपर से लदाई देहे रही, एक दाई लइके गयन, बराती गयन, बराती से आयन, फिर इनके भैया कहिन कि अबहीं एक बराती और जाए, फिर बराती आए, फिर रामायण बैठे, तब फिर पीरित भोज होए। त माई हमारा कहिस कि 2-3 दिन में शादी पार होइ जाए, चला आवत जाया। त का करी, हम कहेन चला चली, माई हमारा कहत रही कि खेतवा में बहुत जरूरी बा, बियरन उयरन छोड़े वाला खेत जौन बा, गोड़ी डारे कुदारी लइके, और घास भूसा झुराई जाए, कंची खेत बदली जाए। तब के मारे इनका लइके चला आयन है। अब फिर जात है प्रीति भुआ जात है, आज हमरे सारे के बेटवा का शादी रहा ना, तो जात है वही ससुरारी। हाँ तो हे छोट भैया लोग जे होया, हम तो भाई लड़के ही बुद्धि रही, ना जानी पाए ना भैया, माई हमार पठावत रही पढ़ाई का, लेकिन हम नाहीं जात रहे ना, जाई वही गन्ना खेते में बैठा रही, तूर तूर गन्ना चूही, और तब के जाई वही चला जाई जहाँ सब भैंस वैंस चरावत रहे, सियर पैंतिया लुक्का छुपी खेली, तब के चला आई घरे। और माई हमारी जाना हमारा भैया पढ़ाई जाता है, हम पढ़ाई नाहीं जात रहे ना। आज दिन पढ़े होइत त कहूँ काम बूता करत होइत, पैसा रुपया कमात होइत भैया लोग, और हम साइकिल से चलित, और शादी भवा त कहूँ के जाना, हमार ससुर जी गाड़ी दे दे होते त गाड़ी से जाइत आइत। अब उतना बुद्धि नाहीं रही, नाहीं पढ़ी लिखी पाए हैं। त अब का करी, पैदल जाए के पड़त बा। हाँ, त भैया लोग जौन छोटा भैया लोग है, मोबाइल चल गए बा भैया, अबजी पबजी का कहत खिन, ये पबजी वबजी का दिन का सब खेलत हे, शॉर्ट वीडियो, रील वीडियो, और ये कुल देखत हिन। त भैया लोग तोहरे सब ये कुल, ये हम कुल में बाज है ना, बढ़िया ध्यान दइ के पढ़िया, ध्यान दइ के पढ़िया। हाँ, त पढ़ी लिख के नंबर लाया, एक नंबर लाया, पढ़ी लिख के एकदम आगे नंबर लाया। हाँ, त दुनिया भर में तोहरे सबके नाव होई भैया लोग, नौकरी करा, बढ़िया रुपया कमा, बढ़िया फैशन से रहा। अब हमारा देख लिया कैसे है ना, हम पढ़े लिखे ना है ना। हाँ, त भैया लोग ना देख लिया, जैसे हम मेहरारू के बैग ढुआवत है ना, पर्स टांगे ढुआवत है ना, पाछे पाछे जात है ना, ऐसे तोहरे सबका करे के पड़े भैया लोग। हाँ, तोहरे सब पढ़ी लिख लिए जा भैया, जौने नौकरी करा, बढ़िया चारी चक्का से आवा और जा। हाँ, तो गाँव में से निकरा तो गाँव वाले मनई लखा, हे देखा फलाने के बेटवा भाई पढ़ी लिख के हे ही बन गया है, वही बन गया है, बड़ मनई होइ गवा है, गाड़ी से चलाता है, चार चक्का चलाता है। हमरे सब नाई नाव कर पाए भैया, लेकिन तोहरे सब जरूर नाव करत जाया। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हमार लगे सासू तोहार लगे मम्मी, हमार लगे सासू तोहार लगे मम्मी, लालन के लागे दादी राजा बड़ा बुरा लागे, लालन के लागे दादी राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार लगे सासू हमार लगे मम्मी, तोहार लगे सासू हमार लगे मम्मी, लालन के लागे नानी राजा बड़ा नीक लागे, लालन के लागे नानी राजा बड़ा नीक लागे। लालन के लागे नानी राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे हे मलकिन, काहे नाहीं सुनतिउ भाई? अरे माने, एतरा दूर से हम बैग लाद के लावत हयन, और पर्स तोहार ढुआवत हयन, और तू आगे आगे भागी चली जाती है, गाँव में पहुँचे वाली है। कम से कम मलकिन, अब तो अपन बैगिया लई लिया तू। का कहत है? बैगिया हम लई लिए? आए, एतना पढ़े लिखे है ना हम, बैगी हम ढुआउब? आए, अनपढ़ तू है, तू बैग वैग ढुआवा, पढ़े लिखे है ये नहीं। है नहीं तो। अब चाहे तू बैग ढुआवा, चाहे तू बोझ ढुआवा, चाहे तू भैंस चरावा, और चाहे तू घास ही छुआला। है नहीं तो जब पढ़े लिखे नहीं तो हम का करी? आज पढ़े लिखे होते तो हमार पापा गाड़ी देते, गाड़ी से होते ना लइके आवा, हम चलते ना, हम लिए बुआ बना बैग वैग। हियाँ अपने माई के पहुँचे वाली है ना, गाँव में हाला बाबा सब कहीं, हे देखा, पढ़ी लिख के मास्टराइन भई रही, स्कूले में जाती रही, पढ़ावे, हे देखा ससुरारी से आवती हैं, मुड़े पे बैग लइके आवती हैं, लइके आवा तू, है नहीं तो। अब भाई तोहरन सब देख लिया जा, अब के जमाना में केहू अनपढ़ नाई ना, आ न केहू पैदल चले वाला मनई बाटे। यही आई थी, साइकिल तो बहुत कम हो जाती, बार हमने कहा था, सब गाड़ी, सब गाड़ी स्कूटी, सब गाड़ी स्कूटी से भर रहता आवत है, जाता है। हमने कहा थी, हम पढ़े लिखे रहन, मास्टराइन रहन, और पढ़ावे जाती रहन है, प्राइवेट स्कूल में पढ़ावे जाती रहन है। हालांकि ना पापा हमार इनसे शादी कई दी नहीं धन देखे के, हाँ तो इनके धन बाटे, खेत बाटे, घर बाटे तल्ला के, और ना इनका साइकिल चलावे आवे, ना इनका गाड़ी चलावे आवे, ना इनका लिखाए आवे, ना इनका पढ़ाए आवे, तो ये और का करिए? बैग हमार लेके आवे, आगे आगे हम चलती हैं। हाँ, नहीं तो हमारा पापा वैसे रहे कि इनके साथे हमारा शादी कई दिन, पढ़े लिखे मास्टराइन रहन तो कहूँ नौकरिया चकरिया से हमारा शादी करे के रहा। आज हम चार चक्का से अपने नैहरे आई थी। हाँ, नहीं तो मारी नहीं सब धने बपिया के हैं, कौने काम के धन पाए बतावा? हम नैहरे जाई तो पैदल जाई, और नैहरे से आई तो फिर पैदल आई। आ धन कौने काम के बा? नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हाँ, तो हाली हाली चली, अब पहुँच गए ना अपने नैहरे में, यह गाँव महलई वाली है। जब यहीं रही में हमार एतना बेइज्जती न करत हैं, चल भाई हमार 70 वाला लगाई लिया भाई, और झूमत झामत जाबे इनके महारे भाई। है नहीं तो वैसे बेइज्जती करत हैं, वैसे चलत है झूमत झामत चला, है नहीं तो। हम मालकिन हमरे आगे आगे भाग चली जाती हैं, चलत है एक बोतल मारी लिया भाई, आ चल के बफर में खाब का आइटम बना बाटे आज हमरे बुढ़ऊ के, आ तब के तान के सुआऊ बुढ़ऊ के दुआरे, है नहीं तो नेवता में जाता है ना। चलत है यहीं लगा लिया भाई। अब पहुँच गई गाँव, अब हम ना हला है, तो हम पी लिया तो वही लागे जाई। का रे बड़की माई तो यहीं बैठी है, बफरवा में ना गई बड़की अम्मा। अरे आई गई, चमेला बहनी आई गई। 4 दिन मा अपना चला आया। तो भैया हमारा कहिन भैया का बराती आज गई गए बराती, कल आई बाटे, तो वही लागे रामायण बैठे, तो वही लागे प्रीति भोज रहे, तो वही के मारा हमारा सब चला गया। नहीं बड़की अम्मा, का जनी बड़की जिज्जी उज्जी आया है कि नाहीं? आई नहीं बहिनी, तोहरे बड़की जिज्जी आई ना भाई, कुछ दिया रभावा। आओ, कहा बहिनी, अकेला चली आवत या, गवैया ना आवत है? आवत है रे बड़की अम्मा, आवत है। बैग वैग लादे आवत है। ए, नहीं तो जब पढ़े लिखे हइये ना आया, हमारा पापा इसे शादी कइ दीन, वही बैग वैग लेके आवत है पीछे पीछे। ए, नहीं तो। आई गई चमियाला बहिनी, आई गई। हाँ, हाँ, भौजी, हम आ गए। अब चमियाला बहिनी अकेला चली आवत या? नहीं रे भौजी, अकेला ना आवत है। आवत है पछवा पछवा, तो नंदुआई आवत है। ए बहिनी, पढ़े लिखे ना आए, दारू वारू तो ना पीते, नहीं दारू शराब यहाँ हुए। हाँ भौजी रे, हम कहत हन, न पढ़े हैं, न लिखे हैं, न साइकिल चलाए पावे, न गाड़ी चलाए पावे। हमारा पापा धरा दिया के शादी कइ दीन, हमारा जिंदगी रियगा कइ दीन, जिंदगी भई हमारी रियगा बाटे। राम दे भौजी कहत हन, पियक्कड़ऊ बाटे उछिंदी गाड़ाई, पीऊ लिया था। हैं, न साइकिल चलाए पावे, न घोड़ा चलाए पावे, धरा दिया के हमारा पापा शादी हमारा कइ दीन। अब वही खेते में काम करत करत राम दे भौजी कहत हन, देखत है, ये कहते में झुराई के लकड़ी हुआ चली जाई थी। चैत कुआर आ जात, राम दे कहत हन भौजी, एक एक महीना वही खेतवा में वैसे जुटा रहे के पड़ा था। कहूँ गेहूँ काटत, कहूँ सरसों काटा, कहूँ सरसों पीटा, कहूँ गेहूँ दावा, कहूँ गेहूँ ढोवा, कहूँ भूसा ढोवा, कहूँ टलकेठा ढोवा, नरक होइ जात है। राम दे कहत हन भौजी, पढ़ी लिखी रहन और मास्टराइन रहन, हियाँ पढ़ावे जाती रहन, और कहूँ हमारा पापा नौकरिया चाकरिया किया शादी के होते, हम रानी बनी रही थी, और ले जाए के ओकरे उछिंदी गाड़ी किया शादी कइ दीन धने पर, और न साइकिल चलावे, न गाड़ी चलावे, न बोले के तमीज बा, न लिखाई जाने, न पढ़ाई जाने, और पियक्कड़ऊ बाटे। हाँ तो भौजी, हमारा होइगा तो होइगा, हम बिताई दिए थे। क्या भौजी, हमारे भतीजियन के शादी बियाह करे के होए, तो तोहरे सब दरुआ सरबिया से ना किया। बढ़िया जौन पढ़े लिखे रहिए, नौकरी चाकरी करत रहिए, वहीं से शादी बियाह करिया। हाँ, नहीं तो हमरे सब की खान तोहरे सब कइ दिया। हमरे सब तो भगत है, भतीजियो हमारे जाए हुआ गए। हाँ, नहीं तो। अरे बहिनी, इतना उदास ना हुआ हो, खेत बारी है ये बना बुआ, अपना अधिया पताई दिया। नाराज ना हुआ, खुश हो जा। काहे बफर वफर खाई जाती है भाई, नैहरे में आवत यहाँ। अब ऐसे जाबू तो तोहार भौजी तोहार माई कहिहैं, ये देखा हमरे बिटिया को मारे हैं हमारी जान। नहीं, नहीं भौजी, ऐसे ना जाब, ठीक बात है। अरे मोरी मैया रे मैया, हे देखा, यही तो यही बैगिया परसिया सब बहाई दीन, ये देखा, बुआ थाला मुँहे में लगाए हैं भैया। तब तो चमियाला बहिनी कहती नहीं रही कि पियक्कड़ बाटे रही जा रहा। पूरा ही पियक्कड़ है, ये देखा, बुआ थाला मुँहे में लगाए हैं। काहे के भर रहे हैं, ये बहाइन नसान है, देखा था, गोड़ लड़बड़ात बा, यहरी वहरी परत बा। ये चैतू भैया, हे, यहाँ का पकड़ लिया तो, हे, गवैया का पकड़ लिया तो गिर जइहैं नहीं तो। का हमारी माई है, पियक्कड़ फूफा आई गए, हे, देखा, यही तो बोतलवा पियत पियत आवत है, अरे हमारी माई। हो देख माई, गिरे, गिरे फूफा, गिरे। अरे, ऐसा तो तुम्हें बुलावत है चैतू भैया, पकड़ लेते अपने फूफा का, बुला देते हैं, चाहे भुइयां ना। अरे, सम्हरा फूफा, सम्हरा, इतना नहीं पिए के रहा, इतना पी लिया, नसाई गया एकदम से। अरे हमरे राजा तू 70 वाली छोड़ द्या, अरे हमरे राजा तू 70 वाली छोड़ द्या, 70 वाली छोड़ द्या, 75 वाली छोड़ द्या, अरे हमरे राजा तू 70 वाली छोड़ द्या, अरे हमरे जीजा तू 70 वाली छोड़ द्या, 70 वाली छोड़ द्या, 75 वाली छोड़ द्या, अरे हमरे जीजा तू 70 वाली छोड़ द्या। रोज रोज पी के घरवा अइबा सैया, त हम नैहरवा चल जइबे। रोज रोज पी के घरवा अइबा सैया, त हम नैहरवा चल जइबे। यही मा बेचा पिया झुमका झुलनिया हो, कुछ दिन मा बेच देबा आपन दुलहिनिया। यही मा बेचा पिया झुमका झुलनिया हो, कुछ दिन मा बेच देबा आपन दुलहिनिया। अरे बतिया तू माना नहीं तो कुल के नमवा बोरी द्या। अरे हमरे राजा हो 70 वाली छोड़ द्या। अरे हमरे राजा हो 70 वाली छोड़ द्या। पी के तो सूत गइला खेत खरिहानमा हो, पी के तो सूत गइला खेत खरिहानमा हो। मेहरी लरिका के कौनो धियानवा ना, मेहरी लरिका के कौनो धियानवा ना। खाई के कसमिया तू सिसिया के तोड़ द्या, अरे हमरे राजा हो 70 वाली छोड़ द्या, 70 वाली छोड़ द्या, 75 वाली छोड़ द्या, अरे हमरे राजा हो 70 वाली छोड़ द्या। राहुल धर्मेंद्र आपन झमेला बहिनी तुहूँ जस यहाँ। अरे यही झमेला मा ना परतिउ, जातिउ हुआँ बफर मा पहुँचतिउ। आ तोहार भैया कई आइटम बनवाए हैं। अरे पूड़ी बाय, सोहारी बाय, और पाप बाटे, और चाट चाउमीन बाटे, तंदूरी बाटे बहिनी, मशरूम बाटे बहिनी, पनीर बाय बहिनी, छोला भटूरा बाय बहिनी। अरे जा बहिनी, ये झमेला मा बाझा ना, नहीं तो बफर खतम होइ जाए। अरे हाँ हो झमेला बहिनी, चला चलिए बफरवा में खाए। आ भवानी की जाए यहीं, ये तरह दिया लगाई दिए तो गया तोहरे सब। अबे बफर मा खतम होइ जाए तो फिर ताक के रह जाबू। ए, नहीं तो। अरे हाँ, हे बड़की जीजी, चला बफरवा मा खाए। अरे, ई तो रोज के झगड़ा आटे। है, नहीं तो बफरवा खतम होइ जाए, ताक के रह जाबू। ये हाँ, छटंका बहिनी, चला अपने सब बफरवा मा खावा जाए। आ ये उछिन्नी गाड़ी चाहे खाए, चाहे ये 70 वाली पी के यहीं टन्न रहे। हाँ, हाँ, बुआ, जा तई बफरवा मा खा, जा तैयार वैयार होइ जा, बफर एकदम, एकदम भीड़ भई जा, जा बफर मा। अरे हाँ बहिनी, जा तैयार होइ के कपड़ा वपड़ा पहिर के जा पहुँचा हुआँ बफर मा। इहा या कहा थी जवन दरुहा मनई आए पी के एक शीशी अपन पर आए हैं। अब वारी कई आइटम के खाना बनावा, अब दारू पी के नहीं आए होते तो काव काव खाई लेते। आ सब बफर खाता है, आए अपन एक शीशी लगाए के पर आए हैं। हे देखा झमेला बहिनी गवाई सा के। हुआँ सब कई आइटम के बफर मा जुटा है खाए, किसिम किसिम के खाना। हे देखा झमेला गवाई, यही तो 70 वाली मार के भुइयां पारा है। यही कवन मजा ससुरारी का पाई है बफर वाला भाई। तब तो झमेला बहिनी कहती नहीं रही नहीं कि पापा हमार जवन हमारी ताई लड़का हियर के शादी कई दीने, महा पियक्कड़ है, महा पियक्कड़ है। हम तो जानी झूठे कहत रही, लेकिन सही है। देखत है बड़की भौजी, देखत है उछिंदी गाड़ा के, 70 वाली लगा के भुइयां पारा बाटे। ऐसे हमारा पापा हियर के हमारा शादी कई दे है, पढ़ी लिख के कहाँ हम मास्टराइन रहन, आ कहाँ यही दरुआ शरबिया से हमारा शादी हमारा पापा कई दीन। है नहीं तो देखत है बड़की भौजी, कैसे पर आया है दहिजरू। अरे का करबू हो झमेला बहिनी, मन का आदत पड़ गई बाटे, का करबू हो झमेला बहिनी। अब धने पे जब तोहार पापा शादिये कई दे हैं, तो का करा बहिनी, अब जैसे बीत बिताई जाए वैसे बिताई लिया बहिनी। आ यही तरह का बढ़िया हमारा भैया बफर करवाए हैं, कहें चलिए उछिंदी गाड़ू दहिजरू को नाती खाई है, कई आइटम बना बाटे। कहिए 70 वाली मार के परा है वही मुँह बाए, चाहे अबे कुकुरे मूत के चला जाए मुँह में, टांग उठाए परा है, है नहीं तो। दवाई नहीं ना हो, दवाई नहीं ना पिया, आदत के कौनो दवाई नहीं ना। ए अन से कही कि रात जिनी घूमा, अन से कही कि रात जिनी घूमा। सुनवाई नहीं ना हो, सुनवाई नहीं ना, हमरे बतिया के कौनो सुनवाई नहीं ना। करई छेड़खानी देखई दूसर गुजरिया, दूसर गुजरिया हो, दूसर गुजरिया। करई छेड़खानी देखई दूसर गुजरिया। लुगाई नहीं बा हो, लुगाई नहीं बा, लागत है अनकिया लुगाई नहीं बा। अरे अनसे कही कि तू करा खेती बरिया, नहीं तो जाइके कमावा सहरिया। महंगाई जात बा हो, महंगाई जात बा, रोज तो बढ़त महंगाई जात बा। महंगाई जात बा हो, महंगाई जात बा, रोज तो बढ़त महंगाई जात बा, रोज तो बढ़त महंगाई जात बा। हे बड़की अम्मा, हमार तो मन कहत बाई ना, भतीजवन का बलाई लिए, भौजइयन का बलाई लिए, हम, आ अनका उछिंदी गाड़ू के यहीं धई के कूट दिया जाए। आ कुटवाई दिए यहीं, आ अब्बे से हियाँ पियाँ परे चारी लात ना, तो अब्बे दारू वारू छोड़ छाड़ के भागी जाए, के जान उछिंदी गाड़ा सुधरिन जाए। हैं, नहीं तो वे छोटे पर से दारू वारू पियत रहे, बुढ़िया हमार बोलती नहीं रही ही, अपन मन बढ़ होई गा है। जाने बड़की अम्मा, आ खेतवा बतावा वैसे उछिंदी गाड़ा कुल पाई परती राखे बाटे। या कौनो बोवत बा ना, अधिया पधिया त बाटे, वैसे पेटन न रहा था हरदम। हाँ, तो चल तई कुल के बलाई लाओ, भौजियो का अपने बलाई लाओ, भतीजवो का। आ जुटी के कुल मिला कूट दिया बे अनका उछिंदी गाड़ू का। हाँ, नहीं तो। बिना हमरे सुधारे सुधरिहैं ना, जाने बड़की अम्मा। बिना हमरे लपटियाने सुधरिहैं ना, हम जानी गएन। समझावत समझावत हम हारी गएन, रांध कहतियन बड़की अम्मा। समझावत समझावत हम हारी गएन। अब इनका कचरी कचरुआई तब ये सुधरइहैं। हाँ, हाँ, चमेलिया कचरुआई दे उछिंदी गाड़ा जब एतना दरुहा बा। कचरुआई दे, कचरुआई दे। जब कि तो दरुइया छोड़ दे, कि तो फिर छोड़ छाड़ के कहूँ दिया सही पर दिया चला जाए, कचरुआई दे। हाँ, हाँ। चल थे हम वहाँ कहूँ बैठा और कचरुआई देते। बलाई ले भतीजवन का, अपने भौजइयन का बलाई ले। आ तहूँ मिल के कचरी दे उछिंदी गाड़ू। हाँ, नहीं तो मारी धानेन पे इनका एतना गुमान बाटे, पेट न रहा थे हरदम। अरे निनकू, टिनकू, अउ चैतू, अउ गोलू, सब जने हियाँ आवा भैया, तो दौड़ी आवा सब जने। हे तोहार फूफा आवा, चाहे लइके चली, दवाई कराए लावा जाए, दौड़ी आवा भैया तो। अरे हे मटका भौजी, चटकीला भौजी, दखिनहा भौजी, सब जनी हियाँ आवा तो, बहुत जरूरी काम बा भौजी, दौड़ी आवा जा। ए चैतू भैया, जा तू भैया, अउ तोहार काम नहीं ना, हमरे चार जनी है ना, इनका उछिन्नी गाड़ू भरे का। अब इनका मार के तूर तार के बैठा दिया जाए, अब इनका दारू उतार लिया जाए चारों जनी मिल के। चला भौजी, सब जनी होशियार हुआ जा। अब पहिला पहरुआ हमारा गिरे दहिजरू के ऊपर, तो तोहरे सब गमगमा के गिरावे लागी, उतारा ना लिहे। चला उछिन्नी गाड़ू, तोहार दारू तो आज हम छड़ाई दिए भाई। जान माई तोहार परकाए हैं, एकदम आवारा कई देहे हैं तुमका उछिन्नी गाड़ू नहीं के। आज की तो तू मनई नहीं होई जाबा कि तो कूटी काट के तुहे कबारिये पहुँचवाई दिए भाई। हाँ नहीं तो। जीव जरिया हमारा, जीव जरिया जब से तोहरे घरे गयन। मोटकी भौजी तै नंबर बोल, हम गिरावत है मुसरा गमगमाई के। एक, दुई नंबर, साढ़े तीन। ए उछिन्नी गाड़ू और दारू पीबा, पर कौनो पाए है और पीबा। मार, मार भौजी, मारे रहो, कौनो तरह न दिया। अरे भौजी, घप घप हाटी मुसरा गिराए रहा, मुड़ खूने बुके रहा। हे अरे, गरिया परिया खून दे कमरिया पे। अरे दुए दुए मारे रहा भौजी, दुए दुए मारे रहा, तरह न लिया जा। लिया और दारू पीबा, और दारू चाही, 70 वाली चाही कि 75 वाली चाही कि 500 वाली चाही, 1000 वाली चाही बोतल, बतावा कौन कौन बोतल चाही तुमका, उछिन्नी गाड़ू? अरे मोरे राम, ई का करती है तोहरे सब जनी? अरे मलकिनिया, ई का करती है? हमारा दतवा मतवा तुराई दियती है। मारे रहो भौजी, मारे रहा, कुली मिलाई, तरह ना लिया, जाऊ ना कहे। उछिन्नी गाड़ू दारू छोड़े के ना नाम लेहे, तब लग तरह ना लिया। अहिया मोटकी भौजी, तै ऊपर से चढ़ी के कूदती यही गटैया पर निकल जात पराना या ना कहे उछिन्नी गाड़ू के। हैं, नहीं तो अति कई देहे हैं। मारे ना भौजी, मारे ना भौजी, उछिन्नी गाड़ू का हवा खसकत जा, पुआ पुआ निकरत बा हवा। कूटे रहो धई के। अरे हमारी माई हो, अरे हमारी माई, केहू हमका बचा लिया ससुररिया में हमरे आई के। अरे हमारा मलकिनिया हमका मरवाई डारती बे। अरे हमारी माई हो, अरे हे बुढ़ऊ लोग केहू बचवाई लिया हो। अरे हे सासू अम्मा केहू बचवाई लिया हमका, गोहार लागा ससुररिया, मेहररुआ मार मरवाई दियती बे। ले उछिन्नी गाड़ू और ले लिया, पहरुआ का मारा और ले लिया, और दारू पीबा, कैसी सी चाही तुहैं? 70 वाली चाही कि 72 वाली चाही? मलकिनिया हमका ऐसे ना मरवाओ, हमारा तोरे साथे शादी भई बे। अरे मलकिनिया हमका ना मरवाओ, तोरे गोड़े गिरत है, हाथ जोड़त है सब जनी के, गोड़े गिरत है, मारा ना, अब हम दारू ना पीबे, सुधर गए, सुधर गए। हे ऐसी ऐसी बोतल बहाई दे मलकिनिया, अब हम आज के तारीख से दारू ना पीबे, बस कर, अब ना मारा सब जनी हमका। हाँ तो भैया, भाभी, ये जिज्जी लोग है, चाचा लोग है, भैया लोग है, वीडियो देखे वाले भैया, आज के वीडियो बस यहीं तक का बा। अब मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ तो भैया लोग है, भाभी लोग है, चाची लोग है, बड़की जिज्जी, छोटकी बच्ची लोग है, जे जे वीडियो हमारे देखत हुआ तो वीडियो का लाइक करा, चैनल का सब्सक्राइब कर लिया जा, और जवन लाल लाल घंटी बा ओका दाब दाब करिए कर लिया जा। अब मिलब कुछ देर के बाद। जय राम जी की, जय राम जी की। देखियो, आई दारू का ऐसे मारे चले मुसरा का ना, तो दारू छोड़ी छाड़ के सुधरी जाए।